अच्छा, ई बतावा। बोला। ई गर्मी से बचे खातिर एक पेड़ लगाया कि नहीं लगाया है? हाँ यार, लगाए बाटी। कौन हो? कुकुरमुत्ता क पेड़। तबे कुकुरमुत्ता सकलिए ही नहीं है। चली यार, वहीं पे सड़क पे बैठी यार, बहुत गर्मी भी है यार, का बताई। चली यहीं बैठी आराम से, अब ये कुछ कुछ हवा लागत बा, सुकूनो मिले। अब यहीं सब देखिए हमको खुद यहीं, इतनी गर्मी पड़त बा, का बताई। का हो, का हाल है? ठीक बा यार, पर बहुत सर्दी पड़त बा। सर्दी पड़ती है, गर्मी? अरे यार, उहे गर्मी, गर्मी पड़त बा। हम का करी, गर्मी पड़ते है। सही बताई यार ना, ये सरकार के हर घरे कूलर बंटवा दे के चाहिए गर्मी में। कूलर ना कहता, बेना बंटवा दे के चाहिए। अच्छा, बैठे कुर्सिये पे। हाँ, बैठी। बैठे हुए रहिए। अच्छा, ई बतावा। बोला। ई गर्मी से बचे खातिर एक पेड़ लगाया कि नहीं लगाया है? हाँ यार, लगाए बाटी। कौन हो? कुकुरमुत्ता क पेड़। तबे कुकुरमुत्ता सकलिए ही नहीं है। अरे मार बोल, आओ तो तुहिन कितना पेड़ लगाए बाटे, बताए जी रच के। यार, हम पेड़वा जौन जौन पेड़ लगाए रहे, एक के बार में पूरा काट उठा। यार, ऐसे कौन पेड़ लगाए रहे जौन एक के साथे काटे के पड़ गए? यार, का बताई, गेहूं के पेड़ रहा। तबे गेहूं के पेड़ से दिखाता हुआ है। का करी भाई, चाहे पेड़ तो पेड़ होते, चाहे गेहूं के पेड़ हो, चाहे कुकुरमुत्ता के पेड़ हो। सही कहते हैं, पानी में करिए मोबिल मिल जाते, बाद में करिए वही कोको कोला पी ले। यार जा पंखा लेके आ, बहुत गर्मी लागत बा। यार तो गर्मी लागत बा? नहीं, ठंडी लागत बा। हम पंखा वंखा ना लइब, एक काम करते हैं ना। का हो? हमार भैंसी रोज जात गढ़वा में लेटत है गर्मी में। हाँ। तू जाओ साथ लेट गया, लोट लेकर ऐसे ना। यार, एकदम पागल ही है का? चला ठीक बा, अपनी बैठे रहा, जाके लेटा कर, हम जाते ही। मैं भागा।